भैया। राम मिलन के घर कौन आया यार? का काम है, बतावा? अरे यार भैया, उनका चिट्ठी है यार। अरे हम ही नहीं। अच्छा, अच्छा, आप आए हैं? हाँ। भैया प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। तो हम आए ही स्वर्ग से, आपके आजी बाबा जहाँ रहत है। हाँ, हाँ। हाँ, वहीं से चिट्ठी लेके आए ही। और हाँ, तो लेकिन यार, ई बतावा। हाँ। हमरे आजी बाबा हरे तो मरे होइगे 13-14 साल। अरे तो यार, स्वर्ग मा है ना, हम स्वर्ग के पोस्टमैन, चिट्ठी रहता है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो सुनाइ दी? हाँ, सुनावा भाई, फिर पढ़ के हम तो तो एकर केहू घरे में पढ़ा लिखा हो, आवे तो पढ़ाए दे। अरे यार, तू भले आ गया यार, देखा था अपने, स्वर्ग से आया है, पोस्टमैन है स्वर्ग के। कहो? हाँ यार भैया, तू तो लागत है पढ़ा लिखा है यार, चकमा लगा है यार। हम पढ़ा लिखा तो हइये ही। हाँ तो ले अपने इनके, देखा, पढ़ ले हमार। इनके चाचा का यार, अपने सुनावा यार। का सुनाई? का एमा लिखा जौन हम पढ़ के सुनाई? अरे हम तो यार अबे तक इतनी दुनिया में पढ़े न बताएं तो कहता आप लिखे नहीं ना। का एमा का लिखा है? चला जाए थोड़ा नहीं भाई। रुक जा, चप्पल उतारी का। हट जा भाई। हूँ यार, केकरे चक्कर में फंस जाते हैं। अरे यार, चक्कर में का फंस जाइए? वही में जौन पढ़ के हम पढ़े यही, जौन हम ओकर देख।